पैसा वो देत रहे अपने आप। तोहार वही में हमका काट के पैसा हमारे कम कर ए बाबा, ये दू डंडा दे दे इसे। तो भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत हैं, वीडियो बनब चालू होइ गए बाटे। गुन्नू पापा, लल्लू भैया, जीजा के सीन बाटे। सत्यम भैया कैमरा चलावत बाटे और इहाँ रंग लगावे वाले सीन आइ गए बाटे। हम जीजा के और रंग लगावत हैं रमेश भैया के, रमेश भैया के और जीजा के रंग लग चुका बाटे। थोड़ से जौन बाकी रहा गुलाबी रंग, वो लगा दीन ही हम। तो अब दू जने के रंग लग गए, दू जने हमका लगत बाटे। सीन हो चुकी बाटे रंग लगावे वाले। आगे का आप सबको देखाउब सीन। गुन्नू, का ले गे रो? तो भैया रे, आप सब देखत होइए, लल्लू भैया और जीजा रंग भरत बाटे। तो भैया, आप सब देखत होली वाली वीडियो बनत बा, तो होली खेले के तैयारी होत बा। पिचकारी से पानी भरत जीजा रमेश भैया तो भर ना पावत बाटे। गुब्बारा में। पहले पिचकारी में गिलास लेके, गिलास से रंग पिचकारी ले कोनो मतलब है ना अब। तो हुआ, शायद कि आगे अबे मामा मरबो करिए तो का शशांक। गुब्बारा में पानी, रंग भरत बाटे। हाँ, गुब्बारे में रंग भरत बाटे ने दू जने। तो आजकल के जौन पिचकारी आवत नहीं, बहुत खराब बाटे। शशांक हमरे पिचकारी बिना रोवत बाटे। तो भैया नौ दू जने पिचकारी लाइ के आ रहे हैं, मगर तुरंत का तुरंत तोड़ डायने दू जने पिचकारी। ए शशांक, रंग रहा दे बेटवा। आजकल के गदेला के रंग बहुत पसंद रहत है। नहीं, बचपन में वो बहुत खेलत रहे। देखो भैया, जीजा पहले गिलास से ओमन भरे, तो अब ओकर ये रमेश भैया कुछ बोले न। ए, अच्छा, जुआड़ बोल बतावत रहे ना जाए। कि हमन से एस रंग भरब तो गुब्बारा में जल्दी भर जाए। बहुत जुआड़ी बाटे ने दू जने। मुँह न इनके दतो लाल लाल होइ जात बाटे। एकदम कॉमेडी ये आवत रहा। सही है जुआड़। यार, वीडियो बना कर मुँह लगा खोले, जितना बड़ा उतना बड़ा हो गया। एक से बढ़ के एक जुआड़ी बाटे। का कर दिया? जाओ। अंदर हो जावे, बस यहीं अंदर जाओ, फिर निकल के आओ। हमारा मिले रहा, चला, हमारा टेंशन ना ले। तो भैया रे, आप सब देखत हैं वीडियो जैसे शूट होत बा, सीन आए बा चुप्पे से आए वाली। तो रमेश भैया और जीजा ऐसन आवत बाटे जैसे लागत बाटे कि कुछ चोराए हुए आवत रहा है। तो सही बात, चुप्पे से रंग फेंके अउते बाटे तो चोरी चोरी अउबे करिहें। हे तरीके कितना आराम आराम से चुप्पे चुप्पे आवत बाटे, ऐसे लागत बा कि देख ले। मगर चुप्पे से आवत बाटे, इनके देखबे करे इनका। कैमरा सेट होइ गए बाटे भैया, उ सीन होइ गए बाटे। अब यहाँ गुन्नू पापा हमका सीन समझावत बाटे, कुछ सीन बाटे, वो समझावत बाटे। कर ले, ऐसे पीछे के, हाँ, ऐसे लखत रहा, ऐसे पीछे रहा। अब नहीं मारेगी ना अभी। फिर अब बतलात रहा तो दड़ा दड़ दे। चलो ठीक है। गुब्बारा गिरे तोहरे ऊपर, तोहरे ऊपर लागे के। हम बताई कैसे होई? नियत निकालत हमारे लागे, गिरे तोहरे ऊपर। अब है निकारी उली। ऐसे निकाल ले, हाँ, हियाँ से मारू दे, हाँ। जैसे ऐसे। हाँ बे, हम तो कहते हैं मार दे। चल। मार कर कट करे ना। मारे करे कट करे, नहीं तो कहाँ करबे नहीं? हाँ? हाँ, मारे करे कट करे तो कभी धड़ाक से फेंक दे। ऐसे कहीं कट। लोक ले। फूट गई। ना, चला रहा है। ना फूटी। मारे करे कट करा ना, चला। नाक में मुझ लगवाए दे ना। नहीं, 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 मारे करे कट करा। रेडी? रुक जा, माइक है यार, माइक ये यार, आ गई। नहीं रहा जी? ये सही ना जा रहा। तुरंत जरूरत नहीं है ना माइक की। चल, तनिक तेज से बोल रहा हूँ, जना भले तभी आवाज में। एक्शन। हाँ बे। फिर से उसे झटके अब। अब हमारे खावे नहीं गिरे वैसे। मतलब वो बात दूसरा। देखा तब ये नाटक। अरे, कौन ना मार? ये भागे वाला मार फिर से लागे ना। बड़ा तगड़ा यार कलर बन के कैसे बात रहा भाई, फीका है। ए, कैसे ए, हेमा देखा पहले, हेमा। ए बाबा, उनका, उनका। हेमा देखा पहले। ए, हेमा फूटत फूटत गई। हाँ। हाँ, बोल के। फेंके है ना। हाँ, मतलब बहावते फूट गई। दिवाली के अब कलर जनाए अब। तोरे सब ऊपर लेकिन पड़ा है। लोकेशन राम हटा देता तो गड़बड़ हो जाते। अरे तो इन्हें यस मारे है ना, वो मुँह ना जाए। हम सब भागी ने। यहाँ भागे वाला, वहाँ लगा ले, भागे वाला। एक जाबे कर। भागे वाला कोई बात है। ना है यार। सही है, देखा आवाज आए। बोले बहुत धीमे है। फिर से एमुस दौड़ के जा। उनके मारा, ऐसे दौड़ के जा। फिर मारा, फिर से। ऐसे मार दे, हम एक साइड लोक ले, वाह। इधर सत्य हम अकेले ले, इनके नहीं आवे। हाँ। बस, चलो। दौड़ के। ले रहे हो, तो वहीं। एक जने मारा, मजबूत जोन हो, छोटवार। बोलत ना जो। एक्शन। कैसे मुँह ना कहीं मारन देखे। देखा, ऐसे ना यार। हम लोग तो ना पाए हैं, हम देवलिया में जाए लाग साहब। साले मारा तहा, रुका बताई थे। मारे यहाँ सारन दिमाग खराब कर दे हैं। तू तो जैसे लमकड़वा बांधा लागत है। ज्यादा ही आओ ना, सब तोहरी वजह से होता है। एगो बड़ा भाई। बिना भौजी के रंग लगाए जान जी। एक्शन। हम तो भाई अब बदला लै ली ना पाए। हम ना अबे ना लै पाए भौजी का, अबे बिना लगाए जान दे। हम तो अबे ना लै पाए भौजी का। एक्शन। लेकिन आई है इसमें मुँह हम तो लगत है, मुँह है यार। तू अउबे, मुँह। मुँह से अउबे? और का? अरे, यहीं से चलाओ। अरे, यहीं से चलाओ। यहीं से चलाओ, चलाओ। एक्शन। हम तो भाई बदला लै ली ना पाए। अबे हम ना ला पाए भौजी से बदला, अबे हम रंग लगाए बिना जान देब उनका। और जो सूरज है ना, वो दौड़ा दौड़ा उतरन मारे मुँह में फाट से। मजा आएगी ना? हाँ। और गुब्बारा भरा निकाला तो। अब जात रहे हैं दादा। निकाल के खाता, रुक जा। गुब्बारा जब निकाल के ना करे। अरे जा, जा, बीस कट कर देबे, हमार सीन चलाओ, तनिक बताई। हाँ, मैं हुआ है गुब्बारा वाला निकालो। झूठा ही मतलब कर रहे हैं। गाय के रुक मार देबे। या ये या माइक के ना। हाँ, जान रहे हैं। माइक के जौन चुंबक ये होए, ये है कि है, वो वाली। अरे, आवत यहाँ। एक जने है, वो उधर लुकाऊ पाए होते भाई। वही एक का जगह दोनों जने, वो हम आवे न करिए। चला भाई, हाँ, सही है। जनात ना रहा। अरे, वो सही है, उतना दिखाता है, हम तो ध्यान देब ना, बतलाता होते ही मगन में कहो। पता लग मैं बाल्टी अड़ा गया। होली है। अरे होली नहीं हो रहा है। होली है। हुआ, हम फोड़ डाल बता देता है तो। कागज ना निकल के रहे यार। हैं? सही रंग, कोनो दिक्कत ना है। अरे यार, जोने बीच में निकला, उन्हें कौन ये तो हमारे फचा फच, फचा फच ए, हम देता। एक गुब्बारा मार पावा, निकल के मैं हुए मार। देखी जाए अब। ए, मारत रहन पिचकारी, जब निकल के तो हंसल रहे नहीं था। पूरे निकल के लेकिन कंट्रोल करने दे वहाँ से। हाँ, चढ़ा लाग भाई, सारा रंगा मेरे ऊपर हाँ, सब डाले, सब नया डाले अभी। अब माइन के पड़ा रहा है, पिचकारी वो निकाल ले रहा था। हाँ। मार मारे नहीं लगातार दे रहा बहुत है। निकल के बाप मजा आ गया। अच्छी पकड़े फूट गए ना। वाह। कैसे तो फाड़े? ऐसे उठा। ऐसे उठा। हम ऐसे कर रहे हैं ना, ऐसे कैसे कर रहे हैं? हम ऐसे करते हैं। अब कैमरा एक दिन लगा लिया। ताकि सब यार, बुरा न मानी होली यार, चला सबके हमारे मेहरारू के रंग लगा दे, हम बुरा ही न मानी। आज हम तोहरे साथे खेलब, भौजी साथे खेले यार होली। हियाँ आओ बताई, हियाँ आवा। का करे लिया चला जाता है तू, होली के पहले न पहुँचा, केकर साथ हम खेलब होलिया? ये अखिया फाड़ के ससुर के नाते। होला। दिमाग खराब है। तू ही कहा था अखिया भर दे। अरे तो का सही सही भर देबा का? अब भौजी जाती है, केकरे साथे खेली था, बतावा? हम कहा तो तोका और तो ना गाँव में भौजी। हाँ, उन्हों सब साथे खेले बे, चली जात रही, हम कहे खेल ली। सारी कमी ये नहीं के यार। हमार कमी ना हो, सीजन है होली का। और का सीजन है होली? बगल हो, हम भौजी से खेला। अरे यार, हम का तो रुकबो यार। अबे हमारा बदला पूरा ना भा है यार। बदला ना है, हम तुहुक बदल दे, बता देता ही। हम कहा दी ता बदला कब पूरा होए, इतना रंग लगा दे, कम लगाए बाटे। का बे बियाह होता है, का जौन छिचकारत है? तू दूर हुआ यार, तोरे ऊपर वैसे नहीं तेरा करिया करिया बाटा, दूर हुआ। हम करिया ही, मुंडा मार दे, वहाँ फूट जाबे। अबे ओका गर्लफ्रेंड छोड़ाया, पीछे हटा पहले। अरे यार भैया, जाए दे यार, इनका बसे तक पहुँचाए दी, बस लौट के आवत ही हम। हाँ, तो आज ना, अब हम बसे तक ना जाब, अब हम घरे जाबे, ए हाल में हम थोड़ी जाब नहीं रे। हम नहीं जाने तो, अपन जाओ चाहे जिन जाओ, हाँ, हम भौजी चला घरे, होली बाद जाओ, होली फिर खेल लेवे तब। होली है। अरे तो हम कहा था, तुहिन चिल्लात है ज्यादा। हम काते देबे? देहा जिन। साले भाई अपना तोरे ऊपर जाई हैं। हने ले। ला, बिलाई जा, होली है। चाही, बिलाई जा, हम कहत ही होली है, होली है। कहत ही हम कसे जाए दिया। हने ले, गुस्सा ना। ले, तू खेल ले। एकदम पगला ही है, कहत ही। बाल्टी लेवे चली हम तू। हमार बाल्टी ना मिले, बाल्टी ना मिले। अब चला जा, इज्जत तनन में बा। बता देता ही। रंगत दे दे भौजी हमार। नाही, अब ना देब हम। चल बे यहाँ से। मोर सन का आया? चल मुंडा। काहे हंसे लागे, निकलो ना रहा हो। अरे चट से। निकला ही। जा, जा सके। ससुर के नाती बहुत ज्यादा दिमाग खराब करे। ये ज्यादा सब हुआ था। पकड़। अरे यार, तो ई कवन होली है यार? मुंह में लगा। पकड़ दे, कदुआ लाल करी। हम कहते छोड़ दे, रहा द्या। का छोड़ दी, ना छोड़ अब। का तारो? ताव हम कहा दे रहा द्या। मिलत जा ब्या, मिलत जा बा, फोड़ जाओ हम। अरे छोड़, हम कहा तहा साले। तहा हम तो को छोड़ा ना। हाड़ी ये साहब पेट ले पकड़ ले। हाँ साले, है ये ना, चुप का अबीर। अबे ऐंठत बा यार ई। भागा नहीं पाउबू तू। कौनी में गए सारेन। अखिया में फाड़ दे हम सब। आपकी सही होगी ना? 30 सेकंड बढ़ गए। तू तो जिन्नाई बोलू, अब कहीं दिन हम और यहाँ से तो कहते कहाँ से? तो गोराई के लाल हो गया, कलुआ लाल हो गया। चलो, ऐसे। एक्शन। तू हंसू। एक्शन। तू ही ना, या। उनका हंसा देना और का। अच्छा। Ready, action. तू तो जी ना हंसू। तू तो लाल लाल बांडर। चला अब चला बेकार दिन। तो भैया रे, आप सब देखत हइये, होली के वीडियो शूट होत रहा, होइ गया। जीजा है ना, जबरदस्ती वो रंग लगावत रहे ने। गुन्नू पापा चिन्हाते ना बाटे। लाल लाल होइ गया बाटे। एका लाई चला ना, भिगो के कपड़ा पोंछ लो सब। हाँ। आ? अब आए तो हाँ, क्यों जानी न पाइए के यही हम। नहीं, तेरे डढ़िया मत चिन्हात है यार। चला। तो ये रे, हम सब वीडियो शूट करे आए रहे, वीडियो शूट होइ गया, जाते ही घरे। होली होइ गया 10 दिन पहले, अपने अम्मी के यहाँ ना बची बा, 4 दिन बची है बस। कहाँ 4 दिन बची बा? आज 17 है, 23, 24 को है। 25 का है। 25 तारीख का बा। हाँ, तो हाँ, 7 दिन है। सत्यम भैया के नहीं तनिको ना लाग बा रंग। आओ सत्यम भैया, तो हम मया ली। नहीं, नहीं, नहीं। नहीं, रह दे, हमका गुस्सावे गया तबे बहुत। हमारे खातिर। नहीं। हाँ। होली आई है बाटे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। आ? हाँ, उनका जाओ। नहीं, हम ना। असल में तोरे रंग लाग बा ना, सत्यम भैया के ना लाग बा, ई बिना कहत रहे। तू सब नहा धोइ ला, सब बन जे हमार। 2 पॉइंट आ, जौन बने क्या बने, उहे में कोनो दिक्कत ना है। सही में? हाँ। ए शिवम भैया, शुभम। शुभम भैया हैं, सत्यम भैया के छोट भाई, तीसरे नंबर वाले भैया हैं। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है। क्या बात है, मैसेज आया। Bye bye.